ए बसंती, बसंती रे, हे आओ, कहाँ बाटे रे बउरहिया? ए बसंतिया, बसंतिया रे, कहाँ बाटे रे? ए बसंतिया, हे आ हे, मने हमारी कहना कब कब माने रे, बड़ी बहिन हुई तोहरी, अउरी तो अउरी जठाना हुई तोहरी, हर वेरियन से हर अंगलवे से बड़ी हन तुमसे, जानी हमारे माई। का ते हमसे बड़ी होई का निहाली करत है? वही मोटकी ललकी दखिनैया के चटुरकारी भय बाटे ते चटुरकारी। हाँ, जब होत है तब ओन्हरहिन के वाली ते करत बाटे। अब कहत है खाना हम बनाई। हम काहे खाना बनाई रे दीदी? पुष्पा चमेलिया हई, ओन्हरन से कह दे खाना बनावे। अगर हम खाना बनाइब, देखा ई है हाली। तो वही गर्मी में हम मरी नाई जाबो ही चूल्ही पे, मरी नाई जा। बतिया तोहार ठीक ही बाटे हमार बहिनी, लेकिन एकर ई मतलबवा नाई बाटे कि मोटकी ललकी दखिनैया के हमरे जिंदगी भर यहीं झियली। वनन के बैलावे के बाटे ना, त वनन के अगवा एक्टिंग करे के पड़ी, एक्टिंग, कि वनरा चली जाए। हाँ, फिर यानी के लोगन का जवन नशा है ना, हम निकारबे। आ सुने हने अम्मा फोन लगाई के बोलायु है अनहनी के बिहान, एनरा चली जाई है। यही के नाते बस आज भर, आज भर मेहनत तू कई दे, हमहू कई दी। कलिया खाना हम बनाए रहन, आज तू बनाई दियाओ। का विद्या पढ़े थोड़ी ना रहते बाटा, खाना तो बनावे के है। आ हम कपड़वा धोई लीत बाटा, घर बहार लीत है, बर्तनवा माज लीत है। और हाँ, वनहन के अगवा तनिक प्यार से बोला, प्यार से हंस हंसी के, ताकि मोटकी ललकी दखिनहिया के चकमा दे लई जाओ कि अब हमरे सुधर गए हन, अब कौनो बदमाशी नाई करा। ठीक है। अरे मना ऐसे दबाए रहबू तब तो अंदरे भापी ली हैं, जानत बाटू। अनन के कतना शंका रहते बाटे, हर वखत अंदाजा लगावती रहती, हर वखत निशाना पर तीर भिड़ावती रहते बाटे। तनिक मुस्कुराओ, मुस्कुराओ, ना हुआ त दतवा फाड़ दियाओ, लेकिन दतवा फरबू त कहियो अंदरे ओवर एक्टिंग करत हो, यही के नाते ऐसा स्माइल करो, स्माइल मुँह चिदुअरी का। का रे दीदी, त फालतू फालतू काम करवावती रहते हमसे। अरे हमारी बहिनी बसंता, एतना हमार बतिया मान ले हमारे बच्चा, देख लिहा आगे चल के ई तोहारी बहिन तोहारी महतारी बनी महतारी, जानियो, ई तोहारी महतारी से कम नाई तोहे लाड प्यारी करी। मोटकी ललकी दखिनहिया के वजह से हमनी के कुल मजा किरकिरा में बदली गए। त आज मोटकी ललकी दखिनहिया खुशी कराओ, तू हमारी बहिनी हो, बहिनी, हमार छोट बहिनी। देखा, हम कुल वरियन से बड़ी हन, पहले नंबर तोहार बड़ी बहिन हुई, दूसरी नंबर तोहार जेठान हुई। त हमारी बात न मनबू, त तू कहूँ की न रहबू, जाने? आ जहाँ तक रहा मोटकी ललकी दखिनहिया के बात, बस आजे भरी एक्टिंग करे के, बिहान उठ के खाली नाश्ता पानी बनावे के सबेरे सबेरे। बस, ओके बाद वनरे तो हो जइहाँ विदा। फिर जवन पुष्पा चमेलिया तानाशाह भय रही ना, वनिका दूनो जनी के हमरे अकिलिया लावा जाई ठिकाने पे। बहुत ज्यादा अपने आप के हम बनती रही, हमरे भौजाइन के दम पे फूलती रही, भुलाई गई भुलाए। जहिया जौन चंपा हई या बसंती हई, इनके लोगन के दिमाग खसका, वहिया इनके लोगन के जिंदगिया खसकी जाई, जिंदगिया। चली, चली, अब मुँह टेढ़ बेड़ी ना करी, हंसते नाई, हंसी। ऐसे रे दीदी, ऐसे हंसी। हाँ, गुड जॉब। ये हमारे बहिनी, बड़ा नीक स्माइल करत ही, तोहारी मुस्कुराहट देख के त हमहू चकमा खाई जाबू त मोटकी ललकी दखिनहिया हुए। वन्हन का बेवकूफ बनाई केतना आसान बाटे। जा, जा, अब जल्दी करी, जाए का चूल्हे के बैठी जा, आ खबा बनाओ, ठीक बाटे? ठीक है रे दीदी, जस तक कहो, ई पलनवा काम करी ना? अरे ई पलनवा ना काम करी त कौन पलनवा काम करी? अगर ई पलनवा काम ना करी त कहो फलानी कहे कब रही। जाओ, जाए बहिन तो खाना बनावा, हम जाई झरना बहन्ना कैली देखत हूँ, घरा घारी की है, हाई निकुल लड़िकवे। तनिक भजन के गा मुस्कुराया ना बहिनी। ठीक है रे दीदी। हाँ, नायक नहीं, खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं। है प्यार क्या मुझको क्या खबर, बस यार नफरत के लायक हूँ मैं, लायक हूँ मैं। नफरत मा जवन जिंदगी जियम मजा बाटे, उ प्यार मोहब्बत मा कहाँ रखा है? हाँ, मटका ललका दखिनहा आपस मा करा प्यार मोहब्बत। हमन का प्यार से सुधारी लई जाओ, ये ऐसन कौनो किताबे में नहीं लिखा बाटे, है नहीं त। ला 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 ला, ला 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 ला। या पुष्पा चमेली, पुष्पा चमेली हो, तोहरे बचन के लागत का बाटे, हैं? त तैयार ही गर्मी में बैठ के हमरे खाब बनइबे? हमरे दोनों बहिनियन त तोहरे लोग समझ का बैठे बाटे, नौकरी? मने देखती है बहिनी लोग, भैया लोग, तीन बेरी चाह रख चुके बाटन चूल्ही पे, गरमाए गरमाए ठंडाई जात बाटे। लेकिन यानी के दोनों जनी के अबहिन सबेरे भई नाई है। कहब त पढ़ाई लिखा वाली अब बच्ची नाई रहि गई, बड़ी होइ गई, सयान होइ गए हैं, नाई त स्कूल छूट छूट जात इनके पचा निकल। एतना देर देर तक का इनके लोग सूतत ही दादा। अरे हमार नंदा तो इतनी समझदारी बाटी, पहिले काहे गोर गोरा रहा का? ऊँच नीच हरकतिया करती रही हो। हे नंदऊ, तनी काम डाउन होइ जाओ, काम डाउन। तोहारी जवनी नंद नाई है, काल लकड़ी ढुए रही ही कि नाते वनिका थका लागी रहा, सूत गई होइहैं बेचारा लोगी। भौजाई, तोहरो कहबवा ठीक बाटै, लेकिन हम घर का पतोह होई, हमरो जिम्मेदारी कुछ है। बिटिया बेटारा हुए, बिहान का शादी बियाह होई, एतना एतना देरी तक का बुढ़िया सूते दियई जाई, कहाँ सूते दियई? ये कि नाते नियम सीखब ज्यादा जरूरी है हमार भौजी। लागत है ये बौरहिया एकदम सुधरी गई। पगलऊ, एतना हमनी का काहे कष्टवा झेले के परत, जब पहिले सुधरी का होती हो? हे हमार नंदऊ, कौनो बात ही नहीं, आजकल मॉडर्न जमाना है, मर्दे खाना बनाई ली है, सूत जइहैं तोहार नंद तनी के भाई। या हमार भतार खाना बनौते नाई बाटई, उनका भतार अब खाब बनाई के देई। सब नाई लायक रहत हमार भौजी, सब नाई लायक हुअत बाटे, जैसे बनवारी भैया लायक हैं। बनवारी भैया तो अम्मा के बना खवावत हैं, भौजी के बना खवावत हैं, लेकिन तोहरे लोगन का मर्द बना कहियो खवाए है तोहरे पचनी का? आ? वही तोहरे लोगन का याद कि खवाए हैं कब तोहरे लोगन का मर्द बनाए बनाए खा? हाँ, बात तो तोहरो सही बाटे हमार नंदऊ, 100%। इतना दिन होइगा तोहरे भाई से हमार बियाह किहे, लेकिन आज तक चाह बनाई के नाई पियाइन है, खाना का खा के बना खवाई है। जाए दे नंदऊ, जेकरा सहूर रहत बाटे उ खामखाई बना खवावत है। और तोहरे भाई लोगन का सहूरी नाव का चीज नाई है। सुने कि नाई, तोहरे भैया के सहूरी नाई बाटे, ढंग नाई बाटे, गुण नाई बाटे खाबो अब बनावे के। आ जहाँ तक ये है बड़े जने के बात, वन्हा बड़की जीजी सिखाई है, तब उनका गुणी भा है। आ खास कई का बड़े जने घर ही रहत हैं, हमन के मर्दवा तो सहरे रहत बाटे, यही के नाते हमरे नाई सिखाई पाया हैं। लेकिन तोहरे लोगन के आदत बहुत नीक होई है नंदा लोग, तोहरे लोग बड़ा अच्छे से काम धाम करत हो, यही के नाते हमन के बिहान जाए का प्लान है तोहरे घर से। अब खुशी खुशी रहा यहीं, कौनो जरूरी नाई बाटे नैहरे आवे का, आवा जावा ऐसन बात नाई है, लेकिन त्योहार या कौनो काम काज बाटे, कौनो फंक्शन बाटे, तबे आवा, जानियो, ताकि गौंवा वाले देखे बाती न बनावा, हमारा खुश रही, तोहरे पचनी के लाई पठाई, तनिका भर साड़ी दियई, जेवर दियई, दी हमारा, हमन का खुशी हुई। हाँ? सही में भौजी, अगर हमरा यहाँ खुशी खुशी रहबे, अच्छा से रहबे ढंग गुन से, तो भौजाई तोहरे लोग हमें आने अइबू, अब आने अइबू तो हमें दियबो करबू साड़ी गहना। भौजाई, अगर झूठी नाई बोलत होबू ना, तो हमरे अब नीके नीके रहब यहाँ। काहे झूठ बोली है तोहर भौजी, तहुआ नाई झूठ बोलत ही। अरे वहाँ अगर झूठ बोलत ही तो हम झूठ बोलब? नाई झूठ बोलब। हमारी नंद हुआ, नीक कराबू तो कैसे गुठला बहिनी का हमरे रहित बाटे, राखी थे सहरिया लाई थे पठाई थे है, दीत बाटे मारे कुल गिफ्ट गिफ्ट उनका बर्थडे पे, अवन आवत जाती तब आऊ, ऐसा तुहू के दिया बाई। हे भौजी, त कहित बाटे अब की हमरे बर्थडे पे हमें का देबू भौजी? ई त बड़ा मुश्किल है बताइब, काहे कि बर्थडे पर गिफ्ट दई जात है, बताए के नाई दई जात है, उ तो सरप्राइज रहत बाटे ना। तब ठीक है ए भौजी, लेकिन महंगा सामान दिहो, तोहरे नंद का महंगा सामान पसंद बाटा, सस्ता ना दिहा भौजी, सस्ता कि चोरे बाजारी में कि ला खरीद का हमें दई दिया। टेंशन ना ले, तोहरे भैया से कही कही ना, वही बम्बई से मंगाई देबा चोर बाजारी में की तुहा खाती झुमका का। नहीं ललका जीजी, आईफोन मंगाई दे, आईफोन। आजा भौजाई, हमार टांग ना खींचब जानी, हमें सस्ता चीज पसंद नहीं है। ए भौजी, अगर हमें महंगा चीज देबू तो हम बहुत खुशी रहबे। ए नंदव, नंदरानी हव, अपने घरे रहव, करव, खाव, जवन हमरे जुरी आटी, तवन तुहे देबै। भतीजे तोरे बियाह होई, आगे तुहे रखब, तू बुआ हुआ। यही के नाते कहित बाटे 100 बात का एक बात। अगर हमरे बाटे तुहे दिए का औकात, त हम देबै, लेकिन हमरे लिमिट में चलित बाटे, जेतना चादरी रही बहिनी, ओतना ही गोड़ फैलैबै। ए भौजाई, कंजूसी तनका नाई, एक्के ठो त हमरे भतीजा सयान है, ओकर बियाह करबू ना त भरी भरी का हमन के दिया के परी, भर भर का बुआ हुई। लई लिहाव दादा, ई लई लिहाव। हाँ, तभी का कलुआ के बियाह हुई तब तोहरे पचन का मिली। तब ठीक है, लागत है हम माला माल होई जाब। ये बहिनी लोग, भैया लोग, इनके लोगन से हम प्यार से बोली था, इनके पचन के लागत हम सुधरी गयन। ई नाई जानी, जिलेबी कबो सोझी नाई हुआ ते पाटई। हाँ। आपै सब सोचो, अगर जिलेबी सोझ हुए लागे, त कैसा मजा आई? यही के नाते बहिनी जिलेबी टेढ़ ही नीक लागत है, वैसे चंपा बसंती टेढ़ ही नीक लागत ही। अगर सुधर जइहें त मजा कहाँ से आई? हाँ, नहीं त। या पुष्पा चमेली, पुष्पा चमेली हो, हे आवा हे, हई चहिया पी लियो, या त उतार दो दादा, यक्का ठु रोटी हमारी बचा है, तवा उतरवाई लियो है, चाह रखवाई दियो है, हैं? अब लिख रोटिया हम बनाई लिया होते तब नीक रहत। ए दीदी, दीदी रे, ता नहीं पीबे चहिया? अगर ना पिया खाना दीदी, त कहि दे हमसे, कह, तोर हिस्सा हम पी लेबे, हाँ नहीं त। भल किहे दीदी, तै आई गए, कम से कम तै चहिया पी लेबे। ए दीदी, अगर नहीं आउते त चहिया लेके जाई का हौदिया में डार देतन। हाँ, नहीं तब। अरे नहीं, नहीं, मने इतना मेहनत मशक्कत से बनत बाटे खाद पानी, हौदी में डारे खातिर, उनके पचन के लिए त घास भूसा बाटे खाई के, लेकिन मनई अनाजे खाए का जिंदा रहते बाटे, फलै फूल खात बाटे। त मने तू का चाहती हो, हैं? ए दीदी, एक बात बताई? हाँ बतावा, का बताइबू बहिनी? इहे हम कहित बाटे कि चहिया एक रोज नाई पीबे त मरी नाई जाबिए। चहिया के लिए ना जिंदी नाई बाटे ते। तू माना चाहे ना माना, हमरे माई का चाह पसंद, हमरे नाना नानी की चाह पसंद, हमरे बाबा दादी का चाह पसंद, हमहू की चाह पसंद, हमरे लड़का की चाह पसंद, और त और हमरे मर्द की चाह पसंद। वाह बहिनी, मतलब कि चाह का सरभक्खिन हुआ तू, यतना चाह पियाई होती है दादा। या हमार भौजी, पहिले जमाना में जानत ही नाई रही हो, आज से 20 साल पहिले के हम तुम्हें बात बताइत बाटे। हमरे माई दादा ना भले खेती रखे रहे मारिया कुली, भले इनके लोगन का खेती बाड़ी रहा, लेकिन ढंग से कै नाई पावती रहे। यही के नाते उहे गुड़ उड़ी रहती रहा, वही के चाह बनाई कर, रोटी बनाई कर, दिन भर उहे खावा जाए। यही के नाते आदत पड़ गया हमार भौजी, आदत। सही कहे रे दीदी, हमरा बहुत कष्टवा झेले हन तब यहाँ तक पहुँची हैं। हाँ, तो जैसे पैसरम से इतनी बड़ी भइउ है, खाइउ है, पीऊ है, बियाह शादी भय, लड़का भइन है, वैसे अब रहाओ। 4 दिन का जिंदगी है, कट जाई कैसा कैसा कई कई। अगर तोहरे पचन और बदमाशी करबू, तो तोहरे लोगन जिंदगिया में बदमाशी के अलावा करबू का? आई भौजी, अब लड़का ही बुद्धि नाई रही का है। तोहरे पचन का धन्यवाद भौजी, शुक्रिया कि तोहरे लोगन का एहसान है हमन के ऊपर सुधारे का। तोहरे पचन जैसे हमन के ऊपर एहसान किए, उ सुधारे ही हमन ना, एहसान चुकाइब कहियो न कहियो। हाँ भौजी, बहुत ही लगाइन लड़का ही बुद्धि, लेकिन इहो सोचे के परत है अब कि हमरे अगवा खुदे पाँच छह ठो लड़किया हैं, तो अपने लड़कवन का न देखी हैं। तोहरे लोगन के बहुत किहन परेशान, अब तोहरे लोगन के करित बाटा आजाद। जाओ आपन लड़कन पड़कन देखो, आपन फैमिली संभारो। भौजाई हौ, आज जाबू कि बिहान जाबू? लागत है तोहरे पचन हम बैलावे चाहत बाटियो। कौनो बहिनी बात बात त नाई है, ये तोहरे लोग जान बूझ के ऐसन हरकतिया करत ही। हजा हमार भौजाई तुहू हयो। ए हमार भौजी, कवन बात ही रही, तोहरे पचनी ना अबहिन रुका चाहत 4 महीना रुका, हमन का प्रॉब्लम नाई है, नहीं रे बसंतिया। सही त कहत बाटी चंपा कलिया, या भौजी रुका 2-4 महीना और रुकाओ, तोहरे पचन रहत या त बोली बाली के ना पूरा काम होई जात है। या जीजी, हे, लागत बाटा एन्हरा तू ना सही में सुधरी गई जीजी, हमन का मेहनतिया व्यर्थ नाई गए। अगर तोहरे लोग सुधरी गई हो, त हमरे ओरी से कांग्रेचुलेशंस। लेकिन अगर तोहरे लोग हमरे खिलाफ ही कौनो फिर से चाल चलत बाटे, त याद ही रखे बहिनी, हमसे बड़ा शैतान केहू है नाई। तोहरे लोगन का बदमाशी, तोहरे लोगन का पिछवाड़ा में ना घुसियरेन, त हमरा ना होई नाई। या भौजाई, तोहार होई बहुतई नाम, काहे कि करत इहाँ तोहार नंदिया ससुरारी में काम। अब जे जे तुहे मारत रहा ताना, उनके पास नाई रही कौनो बहाना। जाया सामने से बोले उनके लोगन का चार बोली, चाहे लागे उनके लोगन का छाती में गोली। कौन बड़ी बात है ये हमारी भौजी, काहे कि नंद भौजाई बाटी या कटुअली, वो के हमारी भौजी। आज है हमारी नंदिया सही बोली।